जाने मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अरे बड़की मोबाइल। मोबाइल मिला भाई। यार राजा, ई तो मोबाइल मिली आज हमें, हमरे मोबाइलियो ना रहे। अरे सरवा, ई तो नइये मोबाइलिया एकदम बाय। अब आई मजा नई मोबाइल चलावे में। अब केकर फोन आई है? हेलो। हेलो। हाँ भैया, के? ए भैया, हम आवत रहे वही रस्ता में, हमार कत्तो मोबाइल गिर गया बाटे, पाए है तो हमार दे दा भैया। अरे भाई, अबहिन ये पावत ही, हमरे मोबाइल वोबाइल ना भैया, मोबाइल देब ना। ए भैया, हम बहुत गरीब हई, हमार बाऊ दिहाड़ी करत हन, हमार माई दिन भर भीख मांगत है, हम बहुत गरीब हई भैया, हमार मोबाइल दे दा हमें। बे यार, एक ठे मोबाइल पाए, उहो भाई मांगत है यार। ए भैया, कैसो कैसो हम पैसा जुटा के ओके किस्त पे मोबाइल ले है, हमार मोबाइल दे दा भैया, तोहार बहुत एहसान रही। कहाँ मिलबे तू? ए भैया, अपन घरा बतावा, हम तोहरे घरे चला आइब। भैया, एक ठे ये पोखरा है, ये पोखरा पे एक ठे किराना की दुकान है, हम धर दिया कि ले ले, है ने? ए भैया, तू यहीं रुकल रहा, हमरे पास कुछ पैसा बा, हम तुहें दे देबे, हमार मोबाइल दे दे। अरे भैया, हम दे देते, एको पैसा हमें ना चाहिए, तू आके ले ले अपन। ठीक बाटे भैया। ठीक। बे सारा एक ठे मोबाइलियो पाए, तुरंते सारा मांगे लाग। एक मोबाइल पाया। हे चाचा। का भैया? तनी हमें 1 किलो चीनी दे दे, 1 किलो बढ़िया वाली नमकीन दे दे, 5 किलो अरहरी की दाल दे दे, 1 किलो हल्दी पीसल वाली दे दे, फट दे तो। ठीक भैया। ले भैया, तोहार कुल सामान होइए। कै रुपया भाई चाचा? 1200 रुपया। 1200। अरे चाचा, हम तो पैसे ही भुला गए। ला सामान धर, पैसवा लेके आए तब ले जाए। एक काम करा चाचा, नइये मोबाइलिया हो, अपने लगा रखे रहा, हमरे घर तनकी रिश्तेदार आए हैं, दलिया उलिया की जरूरत, हम जाते हैं, हमारे छोटका भैया आई, तो हमें पैसवा दे, तो मोबाइल दे ना। ठीक हो। ठीक चाचा। ए चाचा। का भैया? हमार ई मोबाइल रखल बाटे, तनी दे दे। हाँ भैया, मोबाइल वोबाइल ले ले। ए भैया, सुने। का चाचा? पैसा तोहार मौसा देइहैं। कैसन पैसा चाचा? 1200 रुपया के सामान लइ गए हैं, तब मोबाइलिया धइ गए। कहेन हमार छोटका भैया आई, पैसा दे दे, तब मोबाइल लइ जाई। अरे सारा फंसा दे सब में। चाचा, हमार मोबाइलिया हेराई गेल रहा, उ पाए रहा। उ कुल हमें मत सुनाओ, पैसा दे, मोबाइल लइ जा, नहीं तो मोबाइल धरा। अरे चाचा, ला पैसा ले ला।